ढोढ़िया के, इना अनार कइले बा। बड़ा इनार कइले बा। हाँ भैया चिथरू, का हाल है हो? अरे फुल्ले भाई, बढ़िया है यार, और हमें बताओ। बहुत बढ़िया है भैया। बढ़िया है? ये बताओ। अरे भाभी। अरे ये का? ठीक है, ठीक है। अरे मने हमारे दुल्हन के का हाल? ठीक है हो। बढ़िया है। बहुत चकाचक रहती नहीं शायद। अरे तो अरे तो देखभाल बढ़िया करत हो? हाँ, हाँ, देखभाल बढ़िया। अरे कहाँ से आए हो यार? के कुल तो बहुत बढ़िया टांगे हो भाई। शहर से आए ले भैया, शहर से। शहर से तो बहुत पैसा कमाई ले हो पैसा यार। तो अरे सुरन मित्र रहा के गले मिल जा भैया, गले मिल जा भैया हमार। चलो। जानते हो सुरन के आज से मित्र रहा हमें सबके। अरे बहुत दिन से है यार। बहुत दिन से रहा भैया। हाँ, हाँ। और सब बढ़िया है? बढ़िया। अरे तू तो बहुत पैसा कमाई लिए हो यार तुम तो, हाँ। पैसा बहुत है भैया। हाँ, तो हमारो कुछ मदद कर दियो भैया। मदद करबे, पीओपी काम की तो पीओपी भैया। काम करते तो यार बहुत बढ़िया काम है यार, ठेकेदार हो गए हो वो। ठेकेदार? हाँ। जान लो कि कोटेदार का खरीद ले यार। अरे बहुत बहुत हो गया यार तब तो। पीओपी के पाँच पाँच सीट बनाई थे, पाँच पाँच सीट। हाँ। 10-10 जगह खाली मारू चलत है, खाली। अरे यार तब तो यार। अरे दबदबा है तहार यार। दबदबा की भौकाल रही, भौकाल हमेशा जारी। हाँ। हाँ। अरे यार, तू तो बहुत बढ़िया डायलॉग को मार लिया था यार। मोबाइल लेके आए। मोबाइल लेके देखी यार, देखी, देखी, मोबाइल देखी यार, दिखाई दे, ए, दिखाई दे यार, दिखाई दे भैया, ए, दिखाई दे यार, दिखाई दे यार, दिखाई दे, दिखाई दे। हाँ, हाँ। ये बताओ, जोन कुल खेतवा दे रहे हैं, बटैया बोए हो, बढ़िया कि नहीं? हाँ, बोए यार, बहुत बढ़िया बिया वो छोड़ के आए ना यार। अच्छा। तब यार देखा तो छोड़ के आवतो है, हाँ। चलो ठीक है। हाँ। ये बताओ कि हमारे लड़के कुल कहाँ है? लड़के तोहार बहुत बढ़िया है यार। कुल आई है। चलो ठीक है। बढ़िया है भैया, जौन है तौन। लेकिन तो हमारे यार भाई, एको दिन फोन नहीं लगाओ, तो मोबाइल फोन का यार, मोबाइल हमार होई गया खराब, होई गया, डिस्प्ले उड़ गया मोबाइल। तो दूसरे मोबाइल से तो कम से कम फोन लगा सकते हो। अरे यार, तो नंबरवा वही में यहाँ रहा, नंबरवा तोहार याद है ना है। अच्छा, तो हम कहन की भाभी बतावे लगी कि जो हमारा छोटका देवरवा रहा, तो कहत रहा कि फोन दे दो भैया से क्यों लेंगे। तो भौजी कहे आई बहुत देखभाल करत है, समझ कि साबुन लावे, तेल लावे, अरे कुल चीज बढ़िया व्यवस्था करे तनी सब्जी यार। लावे, कपड़ा लावे, साड़ी लावे, साया लावे, पेटीकोट लेके आवे, ब्लाउज लावे, हर चीज मतलब लावत है, कोनो चीज के कदर रखत है। तब। तो हम कहें जरूर हमारे भैया के मतलब जोन भैया हमारा छोटका है, वो हमें ख्याल करे जरूरी है। हाँ, हाँ, सही है। चलो ठीक है, तो ये भाभी मतलब नैहरे ही कि यहीं? यहीं यार, नैहरे ना आई गई। यहीं? हाँ। चलो ठीक है तब, चलो तब। का तुझसे बतावत रही का नैहरे गए हैं? का तेरे नैहरे गए हैं यार? तब यार झूठ लागत है बतावत रही भाभी। तो हमें लागत है गई। इस जैसे तुम्हारे के वजह से भाग भाग गई। हम ना जाने भैया, लागत तो हमहू कहीं है, देखात ना है यार। या घंटा ना, अरे हमरे ऊपर आऊ करबो यार। देखो भैया, भरोसा तो हमें केहू के ऊपर ना है, तोहरो बहुत भरोसा हट के जब जैसे तू बतिया करे हुई। ना, एक घंटा से ना देखात है, लेकिन अरे सड़के उड़के गई हुई है। चलो ठीक है। हाँ। वहीं तो नहीं गई। कहाँ? अरे वहीं यहाँ, जाओ, जाओ, जाओ। नहीं यार। दीवानी में वहाँ, तो नहीं। वहाँ नहीं है, सड़के उड़के कहूँ गई, बहुत लाली वाली लगाए रही। का लगाए रही? लाली वाली लगाए रही। दोस्त, कसम से तू भाई, कसम से का बताई तुम्हें हम। हाँ। बहुत नजर रखा तो भाभी को बड़ा बताई। ठीक है, और का? चलो ठीक है, ले लो फोनवा अपन। दे दे मोबाइलिया। ले लो। हट! महंगा मोबाइल है, ऐसे कर, बैठ, बैठ, बैठ। महंगा मोबाइल, अरे वन प्लस के लिए ना, वन प्लस के। दे दे भैया मोबाइल यार। वन प्लस के लाइन अरे वन प्लस का कितना महंगा मिला था यार, वन प्लस 27,000 के लाइन, 27,000 के। 27,000 का। अरे बाप, हम सोचे ना रहे कि भैया हमारा 27,000 वही चलाओ तो बटनिया वाला। हाँ। वो वाला लगाओ तो ना, धूम मचा ले, धूम मचा ले, धूम। अरे तब का करी, पहले वह रहा। लियो देखो तू भैया, अब रील बनाई, रील। रील बनाओ, हाँ। दबा के पैसा कमाओ। लियो। हाँ, देखी मोबाइलिया। लो भैया मोबाइलिया, लाओ देखो भैया, और का करबो? कौने चैन हम रखे हो, मिलत ना है यार। दिन भर का बताई यार। हम तो ना रखे। ट्रेनवा भरे गांड फाट गया, बताओ। लाओ खोली देखी तो। अरे वाह, तो गत्तवा अगर इतना ब्रांड है तो मोबाइलिया कितना ब्रांड है भैया। अरे वन प्लस लायो है। वन प्लस लाइन है भैया, बहुत बढ़िया मोबाइल। अरे तुम्हें दुल्हन के देखभाल ज्यादा करत रहे हो। कई रेमवा है, कितना रेमवा है? रेमवा है 7 जीबी। हाँ। और 256 जीबी स्टोरेज। हाँ। देखो कबरवा है हो। कबरवा है? हाँ। देखत हो, एकदम नवा है, एकदम चिचकात। लकलकात है का? देखिए, हाँ, लकलकात है। अरे सारे, मादा चोद वाला दुकान वाला सारा नकली कबर दे दी का यार? नकल कबर दिए भोसड़ी वाला हो। अरे, मोबाइलिया तो बहुत बढ़िया है। तो दादा चमचमात यार, अरे तो। बहुत बढ़िया मोबाइल लाए भैया। देखो, बढ़िया आवत हमें बिल्कुल। फुटिया। बहुत बढ़िया तो वीडियो वीडियो हो। चलो ठीक है, चाहिए ला के भैया। फुटिया खींच लिया जाए दोनों जने। फुटिया ऐसा खींचो, ऐसे आओ। हाँ, लाओ तोहार खींच दी, तब आप। देखो हीरो लागी थे। बहुत खतरनाक लागत हो। लियो। थोड़ा पुष्पा वाला खींच दे, पुष्पा वाला थोड़ा खींच दे। पुष्पा वाला बनाओ, बनाओ, लुक बनाओ, मैं लुक। झुकेगा नहीं साला। अरे वाह, देखो वीडियो देखो, आओ। यार देखो यार। वाह भाई वाह। हाँ। अरे लगा है 27,000वा, लेकिन जान लो कि मोबाइल अब हमहू रील बनाइब आज से। गौवा वाले सब हमें देखावत रहे ना, बटोनिया मजा लेत रहे, अब हमहू रील बनाई। अरे, ए, ये का करत तू मोबाइल? अरे, वो लाग गए भैया, गलती भई है। कम से कम जान लो 1500 के खाली गत्ता है भैया। हाँ, देखहिन में लागत है 1500 की गत्तवा है। भैया, कौनो सालन के मोबाइल होई नहीं है मेरा। हाँ, ना होई, ना होई। चिढ़ावत रहे तू है ना। तो बिला उला कुल है यार। देखो, तुम विश्वास नहीं करते ना? हाँ। विश्वास करो, देखो, 27,000 के मोबाइल होई। बिल देखो तुम। हाँ, देखी तो। पूरा बिल देखो, इतना दुबई के फोन हो भैया, दुबई से हम आए ना, जानते हो, दुबई रात में। देखो तू। वन प्लस, अरे वाह। सब देखो, यहाँ सऊदी के पूरा लिखा है, देखो सऊदी में यहाँ, देखो पूरा लिखा है। हाँ, लिखा तो है भैया। चलो ठीक है, मोबाइल अपन पैक करो। जान लो तार की 5 साल की गारंटी के मोबाइल के है। चलो रखो मोबाइल अपन। चलो, आओ, चलो, कुछ पानी नहीं पिए ना। चलो, चलो, पानी वानी दी पियो। चलो, पानी नहीं पिए। चलो। रखो, रखो। मोबाइलिया रख लिया अपने लगाई। जानो नहीं रहा, हम कह रहे हैं कि अपने भैवा खत्ती अब की महीना पकड़वा, तोरे भावे के कुछ लइबे ना करब, साबुन लाइब ना, तेल लाइब ना, क्रीम लाइब ना, पाउडर लाइब ना, मेकअप के सामान लाइब। हाँ? हाँ, हम कितना की कौन लइबे के सामान ना लेके आन करो। खाया मैंने भेवा जो हमार, मतलब, सेवा सत्कार करत रहा हम अपने भौजी के। हाँ। और बढ़िया जान लो कि देवर भौजाई के तो बहुत बढ़िया रिश्ता होता है। कुछ मेहनत करत रहो तो भैंसियो राखे हो तू, हाँ, हाँ। छगड़ियो राखे हो। हाँ। अरे तो हम जान लो कि भाई माने थे भाई। बेगो को महिला आ गए यार। चलो ठीक है, चलो तब, चलो भाभी तार इंतजार करत हैं। हाँ, चलो, चलो। चलो देखो तब, चलो चलिए तो तब देखी तो, चलो तब और कहो, चलो, चलो, चलो। हाँ, चलो। देखो, देखी थे यार, देखो, छोटका भाई वैसे के हुए, देखो। अरे कहाँ गे रे बिल्कुआ, है कि ना है रे? ए, रुक, रुक, अरे रुक बे पहले, पानी उनी पिएबे कि वैसे ही बस खाली? अच्छा सुनो, बताइए, भाभी तार कहाँ है? भाभी गई नैहरे। नैहरे गई का? हाँ। यार को फोन नहीं लगाई? गुस्सा के नहीं, झगड़ा करे गई। कैसे झगड़ा करे हो? पता नहीं का भाई, ये तू ना ये खाना नहीं देते, तू झगड़ा हो गए? ना, पता नहीं का भाई, का भाई, झगड़ा करे नहीं चली गई। चलो ठीक है, उनके बात हटाओ, तू पानी लो पियाओ पहले, बहुत प्यास लगा है, दूर से आए ना मनकापुर स्टेशन से। ठीक है। पैदल आए तो ओकर बाद मिल गए भैया, ये हैं चेथरू, इनसे पानी लेके आओ भैया। देखा तो भैया, झगड़ा वगड़ा कहीं नहीं थे, हाँ। आवे से अपने। मैं लागत है कुल मारपीट करी है। हाँ, हाँ। हरामी है, अरे तो है तहार भैया। हरामी तो है। अब देखिए का ये है चूतिया इंसान हो यार, तू यार कुछ मिठाइयों ना लेके आयो। तो भैया नहीं घर में तो का ला? बस तू खाली बैगों के चक्कर मारा, भी काव लेके आए भैया। भैया नहीं, भैया भाभी ले गई तो। लियो भैया, लियो, तू रोवत रहो, जोन मांगत रहो, रीलिया बना के मोबाइल लियो, पकड़ो, झगड़ो कर लियो अपने भाभी से, लियो। मोबाइल ला रहे नहीं मेरा 80,000 वाला। देखो यार, वही। निकाल के देखो तो। कोई तो रखे हो यार। क्या हद है यार। अरे यार, तुम आराम से खोलो, 80,000 के फोन है वाला। हाँ। ए, बैठो तो ऐसे। अरे, वन प्लस होए ना। वन प्लस हो भैया। कबो सपना नहीं देखे रहे हो चलावे का। वो चलाओ तो धूम मचा ले वाला मोबाइल या पहले। हाँ। छोड़ करे हो जब तो रोते रहो तब लेके आओ तो करती। हाँ, हाँ। अरे, ये सारी मोबाइल ये गायब है रे भैया। मोबाइल ये गायब है यार। मोबाइल ये गायब है। कैसे हो? देखिए तो ये जमाना देखो तो, देखो। ना पड़ जाओ। हम झूठे कहा चलाओ ना है। अरे मोबाइल रहा भैया। हमें चूतिया बनाया था, हमें चाहिए मोबाइल। ये है ये ना यार, मोबाइल है वो। ये तो ना कि ये कैसे ना पाए, जा चाहिए पिए खातिर हम ऊपर इतना काम करे तो घरे हमें मोबाइल चाहिए। हमें झूठे चूतिया बनाओ। चलो ठीक है, अब अगली बार आए तो ले लो। नहीं, हमें मोबाइल चाहिए, हमें ला दियो मोबाइल। समझाओ भैया, तू बड़ा बड़कवा हो, समझाओ। का समझाओ यार, वो मनता ही ना है। हम इतना काम करे तो केहो रात की आई तो लाई मोबाइल हमें दियो। देखो मोबाइल लेके आए हैं। सेकंड हैंड ला के तो कहूँ दे दियो यार। लेके आओ। तो रुक जाओ, हम मोबाइल तुम्हें सेकंड हैंड लेके दे देते, कौन में भैया एडजस्ट करो। ठीक है, तो लेके आओ दियो, हमें मोबाइल चाहिए। हाँ तो ठीक है, लेकिन तू ये बताओ कि तुम्हें खाना पानी नहीं देते रहे, तकलीफ का देते रहे, काहे तू झगड़ा करो, काहे भाग के गई, मैं पहले ये बताओ। वो अपना ही झगड़ा कर ली, पता नहीं का हो, मैं इसके झगड़ा कर ली ना, चली गई। चलो ठीक है। तो ये बताओ, केहू बुलाए लेके गई हैं कि टेम्पो उम्पो से गई हैं पकड़ के? अपने गई हैं अकेले। रास्ता जानत नहीं अपना? हाँ, टेम्पो से गई हैं। दादा, कसम से, अब का बताई, जानते हो जो जमाना कितना खराब है। हाँ। भेज दियो तू अकेले। इनको तोरे डर नहीं लगा कि बड़ा भाई है। अपने हमें बताइबो नहीं, कहीं बैग उठाई चली गई। चलो ठीक है, तब जाई तो उनके खबर ली तो नइहरे। इहो रख दियो भैया। अरे यार, ये बिलो रहा यार, देखी तो। देखो सार कबरवा दिए है, लेकिन मोबाइलिया सार गायब कइ दिहिस, हमें लागत है। हाँ, लागत तो है। अरे धोखाबाजी कइ देते यार, शहर वहरवा में। दिला तो है ये। चलो पहले हमें मोबाइलिया लाई दो तो जाओ। हाँ, ठीक, ठीक। कट को सुनिए, जाओ। हाँ, हमें मोबाइल चलो लेके दियो। मोबाइलिया ना लो भैया, अब अगली बार आए तो ले लूँ मोबाइलिया। नहीं, तू हरदम ऐसे कहता, हमें मोबाइल चाहिए। ठीक है, तो यार मोबाइलिया ते तो ना निकाले है? हम ना निकाले हैं यार। का बात करो तू? का बात का करी? चेक करी यार, भैया। जेबिया चेक करी? चेक कर लियो, हमका झोरी ले लियो, देख लियो। पकड़ तनी मत चेक कर तो। देखो ही नहीं। ए, यहाँ दे है। लिया है का? हाँ, ई चोराए। अरे दादा। ये हमारे जेब में कैसे आ गए हो? कौनो रख दी लागत है मुझे। हम पक्का मित्र मानत रहे। हम ना जाने भैया यार। जा भैया, कसम से कौनो लागत है मुरईपन के मारे रख दी कि हमरे सबका दोस्ती खत्म हो गया। बहुत बढ़िया मोबाइल है भैया। देखो, मैं वो आवत है फिल्टरवा। हाँ, आवत है। HD आवत है कि नहीं आवत है? ए, बहुत बढ़िया फोटो आवत है भैया। तगड़ा है ना? हाँ। ठीक है। और ये चोराए रहने मारी। ये बताओ भैया, तू मतलब हमरे भैया के साथ गद्दारी कर दियो? कौनो रख दी सब भैया, हम नाई लेहन है यार। अब भाई रोवे लागे छटपटा, तब का करते भाई, हम नाई लेने, कौनो लागे तो रख दी से यार भैया। कसम से भैया। अच्छा आओ, थोड़ा बात करें इनसे, थोड़ा रुक जाओ। निहैते चूतिया है यार तू। हो जाओ। बोलो। निहैते चूतिया है यार तू, हमें कत्ते लइके आए रखिन, अपने भैया के दिए लागे हो यार। यार का करी, जानते हो भाई, छोट भाई है यार। छोट भाई तो हमें का करे फिर दिए लागे हो, कहो तू का कत्ते लइके आए ना वहाँ, फिर अपने भैया के दिए लागे हो। देखो भैया, चूतिया बनाई दियो हमें सबके सामने। यार करी तो करी का करी यार, इहमें ना करे चाहिए यार भाई। छोट भाई रहा यार, वो जानते हो रील वील बनावत है मोबाइल में, अरे तो हमें कत्ते का करे, हम कहे ना लइ आए तब तू लइके आए, फिर कौन अपने भैया के दिए लागे हो यार। चलो अलग मोबाइल तो कत्ते वो ले ले, बोल पला, अरे का बोलत है मोबाइल में बोलत है, जो ऐसे सेवा अच्छा पारा थे मोबाइल में यार। हाँ, अरे वो आईफोन। आईफोन? हाँ। एप्पल के मोबाइल लाई, जो हाँ, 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 एप्पलवा वाला। जो अंबानी लड़का चलावत है, हाँ, हाँ। वो वाला मोबाइल लाई, हाँ, ठीक है? हाँ। तो बुरा ना मानो बात के तू। ठीक है, ठीक है, लेकिन अगली बार आई तो मोबाइल तुमको बढ़िया लेके आए, ठीक है? चलो तो घूमे आओ, देखो, टहरे, बहुत दिन में घूमा नहीं। चलो।